ये देखो, चार ठो ओसे मिर्चा मांगे, तेतना कुल्ले मिर्चा हमें दे दिए बाय। और ऊपरा से पियइयो बिना मांगे दे दिए बाय। और बदले में दुई पीस मुर्गवा मांगे हैं, ओका के बताई? ओका तय तो बतौते है। मुर्गवा अपने लोग के लिए लेके आए है कि दूसरे खियावे खातिर लेके आए है? हेलो दोस्तों, आप सब कैसे हैं? मैं लेके आया हूँ ललका जीजी का वीडियो। वीडियो अच्छी लगे तो लाइक कर देना भाई, चैनल को सब्सक्राइब कर देना भाई। आप सब जानते हैं किस टाइप का वीडियो होने वाला है, यानी कि थंबनेल में आप सब देख चुके हैं, उसी टाइप का वीडियो होने वाला है। आप सबको अच्छी लगे तो लाइक कर देना दे और ज़्यादा से ज़्यादा शेयर करिएगा भाई। आज के भाई मोटका जीजी के घर में मुर्गा बनने वाला है, उसी टाइप का वीडियो मैं लेके आया। बहुत मज़ा आएगा इस वीडियो में। आप सब इस तरह वीडियो भाई ज़्यादातर बहुत मज़ा आएगा, इस तरह हम जानते हैं। चले चलते हैं वीडियो पे, देखते हैं भाई आगे क्या होता है। वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना। अभी मजा आएगा ना। अरे, ऐसे कैसे बिना मिर्चवा लिहे चली जइबू? हलो मिर्चवा पकड़ो, हम तो खाली मिर्चा मांगे रहे, का करे पियजिया देत हऊ? जिज्जी, हमहू तो खाइब, तनी अपने देवरनिया से कहू चटकार के बनाई। अच्छा बे तरकरिया हम छीले काटे नहीं, ये जात रहे परवरवा खुरिच के कलौजी बनावे, तब तक तू आए कहे लागू तोहरे मुर्गा बनत बा। और कुछ लागी जिज्जी लहसुन ओसुन, कह दे उहो दे देत हई। नाही और कुछ नाय लागी पिंकी के मम्मी, कहीं तोहरे बूढ़ा जान पइहें त लगिहें हमें गरियावे। ये कहिए कि जब हम घरा में नाय रही तबे हमरे पतोहिया फुसलाए फुसलाए के मांग के लेके जात हिन। अरे केहू नाय कुछ कही जिज्जी, तू टेंशन काहे लेत हिउ? तनी अपने देवरनिया से कहू पियजिया उयजिया पीस के तनी चटकार के बनाई। अब्बे हम कटोरवा लेके आवत हई। भाई, मोटका जीजी के घर में मुर्गा आया था, मिर्चा उनके घर में नहीं था, दूसरे घर में मांगने के लिए गई थी अपने पड़ोसी घर में। उसने भाई मुर्गा सुन के भाई बहुत मिर्चा मांगने गए तो मिर्चा के अलावा प्याज भी दे दिया है खाने के लिए। देखते हैं भाई उनके घर में खाने देते हैं कि नहीं देते मोटका जीजी। अरे, वीडियो देखने के बाद ही पता चलेगा। चले चलते हैं वीडियो पे, देखते हैं भाई आगे क्या होता है। इतनी देर लागत है जीजी तुम्हें मिर्चवा लावे में? का करत रहू इतनी देर से? कहाँ चली गई रहू है? बताओ, तुम्हें अगोरत अगोरत जब देखे तू मिर्चवा लेके ना आऊ तो सूखा मिर्चवा पीस के छोड़ दिए। सोचे बजरिया के उतनी दूर जाई, यही मारे चली गए पिंकिया के माई घरे। अब जाते भरे हमके मुँह खोल के तो मांग नाई लई कि तनी हमें चार ठो मिर्चा दे दो। पहिले हाल चाल लेवे के होत है, यार बाहर के बात करे के होत है, तब जाके मांगा जात है। यही मारे आवे में तनी देरी होई गए। तनी से हमें आवे में देरी का होई गए कि तू मुर्गवे बनावे बैठ गई। तो का करी, कितनी देर बैठ के तुम्हें हम अगोरी कि मिर्चवा लेके आई है तब हम बनाइब। घरा में सूखा मिर्चवा रहा, उहे पीस के बनाए दिए हम। जब सूखा मिर्चवा में बनावे के रहा, तब का करे हमें पठाई दी हरियर? अरे हम तो वहाँ जाए के फंस गए। चार ठो हरियर मिर्चा ओसे का मांगे कि बदले में दुई पीस हमसे मुर्गवे मांग बैठी। हाँ? ई कौन आदत है पिंकी के मम्मी के कि तू मिर्चा मांगे तो बदले में मुर्गवे मांग बैठी? तो तू काव कहियो? काव कहिब काव? शर्म में पड़ के कह दिए कि मुर्गवा दुई पीस दे देब, जौन ओसे चार ठो मिर्चवा मांगे है। जौन झीन झीन पीस होई अलग कह दिए, उहे उठा के दे देब दुई पीस ओका। तुहें और केहू घरा मिर्चवा मांगे के नाहीं मिला रहा जीजी? पिंकिया के मम्मिये किहाँ जाए के रहा है। अरे उ तो एक नंबर के मंगिन है, जनतिउ नाहीं का? का करे उन्हें बतावे गए रहू है कि हमरे घर में मुर्गा बनत बा। अरे उ ऐसन पूछी बैठी कि जीजी का करबू मिर्चवा लेके, तो हमरे मुँहा से बुल से निकरिया कि हमार देवरनिया जात बा मुर्गा बनावे। अबे भाई मोटका जीजी जहाँ से मिर्चा और प्याज लेके आए थे, अपने ललका जीजी को बताए थे कि हमने बाजार से नहीं लाए, दूसरे घर से लाए हैं, तो उसने दो पीस भाई मांग लिया मुर्गा का, लेकिन ललका जीजी देने के लिए मना करती है, डांटती भी है। देखते भाई देते कि नहीं देते हैं। देना चाहिए भाई, किसी घर से किसी भी चीज़ को लाते हैं तो देना चाहिए। देखते भाई देते कि नहीं देते, वीडियो देखने के बाद ही पता चले। चले चलते वीडियो पे, देखते भाई आगे क्या होता है। अभी मजा आएगा ना। ताओ यही इतने मुर्गवा में का हम लोग खाइब, का दूसरे खियाइब? के मोहल्ला टोला में जाके केकरे यहाँ नेवता बाँटी आए बा? जीजी नेवता बाँट के आए हैं कि आज हमरे घरे मुर्गा बनत बा, सबके खाए आवत जाओ। अरे नेवता बाँटे नाय गए रहे, छोटकिए कह रही घर में हरियर मिर्चा नाय बा, जाके बजरिया से मिर्चा लेके चली आओ। सोचे उतनी दूर बजरिया के जाए, जाई पिंकी के मम्मी से चार ठो मिर्चा मांग लेई। ये देखो चार ठो ओसे मिर्चा मांगे, तेतना कुल्ले मिर्चा हमें दे दिए बाय। और ऊपरा से पियइयो बिना मांगे दे दिए बाय। और बदले में दुई पीस मुर्गवा मांगे हैं, ओका के बताई? ओका तय तो बतौते है। मुर्गवा अपने लोग के लिए लेके आए है कि दूसरे खियावे खातिर लेके आए है? काहे खाली हमही के मारत है बूढ़ा, छोटकियो के मारो। उहै तो पठे रही मिर्चवा लावे के। जब घरा में सूखा मिर्चा रहा है, तब का करे हमें पठे दीस हरियर मिर्चा लावे के? अम्मा, घरा में हरियर मिर्चा नाही रहा है। हरियर मिर्चवा पीस के मुर्गवा बनाए हुए तनी और चटकार के बनते। जीजी तो चार ठो मिर्चा के बदले मुर्गवे देवे के कहे आइन। जात हई हम दुआरिया बैठे, देखी थे कैसे आवथिन। अब्बे अउते होइहें कटोरवा लइके। अइहें कैसे, दुआरिया तो अम्मा बैठी हैं। यहाँ भाई मोटका जिज्जी, यहाँ से प्याज व्याज लेके आई थी, ललका जिज्जी अपने बूढ़ा से बता दिया था कि इसने, पड़ोसी ने दो पीस मांगा है, उसने बहन कटोरा लेके आएंगे। देखते भाई, देते कि नहीं देते, बूढ़ा तो हमको लगता है दरवाजे ही पे खड़ी रहेंगे। चले चलते वीडियो पे, देखते भाई क्या होता है, देते कि नहीं देते हैं। का रे ए बड़की, बड़की, तनी यहाँ सुन। का कहत है अम्मा? नेवतवा बाँट के आए रहू, देखो वहाँ हन बर्तन कुर्तन लइके। अरे माई रे, कहो पिंकी के मम्मी, ई का लइके आए है? तू तो कहत रहू कटोरा लइके अइबू, और देखत है भदेलिए लइके चली आयु। का करी जिज्जी, और कौनो बर्तनवा रहिबे नहीं किया हमरे, कुल बर्तनवा जूठ पड़ा बा। तो का कहत है अम्मा, यही मुन्ने दुई पीस निकाल के दे देई? हमसे पूछ के बोलाए रही है? नाही, छोटकी पठे रही मिर्चवा आने खातिर। जब तोहरे दोनों जनी मलकिन बनी है, तो जौन मन कहे तौन करो। का हमसे पूछे आए है? चार ठू मिर्चा के बदले उतना बड़का भदेली लेके आए हैं मुर्गा लेवे खातिर। चाची, खाली मिर्चवा ना दिए रहे, पियजियो दिए रहे है। का करे के दिए रही है? ना दिए होती। अरे ऐसे कैसे ना देब? पड़ोसी है तोहार, तोहार पतोह हमसे कुछ मांगे अइहें त हम देब नाही? उसने भाई आए थे पड़ोसी ने भाई, कटोरा नहीं भगोला लेके आए थे भाई, दो पीस लेने के लिए। देखते हैं भाई बूढ़ा क्या करते हैं। मोटका जिज्जी को तो बुला लिया है भाई, कटोरा वटोरा लेके आते तो भाई बूढ़ा मान जाते कि दे देना, लेकिन भाई भगोला लेके आए थे। देखते भाई देते कि नहीं देते, वीडियो देखने के बाद ही पता चले। चले चलते वीडियो पे, देखते भाई आगे क्या होता है। अभी मजा आएगा ना। जेसे पटत है मनई वही किहाँ मांगे जात है। अब जैसे कि तोहार बड़की पतोह हमरे यहाँ मिर्चा मांगे गई तो हम उठा के दे दिए, और हम तोहरे यहाँ मुर्गा मांगे आही, तू हमें नाई देबू? काहे नाही देब? लेनी देनी तो चलते रहत है। आज भर कैसो दई के इन्हें हटाओ अम्मा, दोबारा से इनके यहाँ कुछ मांगे जइबे नाई करीब। दोबारा से मुर्गा मछरी बनावे के नमो ना ले। सबका भाई पहला पार्ट वीडियो अच्छे लगे तो लाइक कर देना भाई, चैनल को सब्सक्राइब कर देना भाई। आप सब चल चलते हैं दूसरे वाले पार्ट पे। आप सबके घर में कोई भी मांगने के लिए आते हैं तो ना ही मत करिएगा, दे देना भाई। दो पीस देने से भाई गरीब नहीं हो जाएंगे, ना आपके कम पड़ जाएगा। चले चलते दूसरे वाले पार्ट पे, देखते भाई दूसरे वाले पार्ट में क्या होता है। वीडियो देखने के बाद ही पता चलेगा। चले चलते वीडियो पे, देखते भाई आगे क्या होता है। तुहिन जानो। अरे सासू अम्मा, होई गवा हमार कमरवा ढूढ़ी के। अब चलो बड़की जीजी का कमरवा में ढूढ़ो। हमरे कमरा में तो कुछ नहीं न मिला। चलो। अब बड़की जीजी का मुंह पे कई खा लागी, जब उनके कमरा में ढूढ़ ली हैं। अरे सासू अम्मा, चुप काहे सब बाटे? चलते काहे नहीं बड़की जीजी का कमरवा में ढूढ़े? चलो ई। छोटका दुलहिन, अब ओकर जरूरत नाई है, हार मिलि गा, उहो तोहरे कमरा में। हाँ, हमरे कमरा में कैसे मिलि गा? हम तो बड़की जीजी कमरा में धरे रहन, तो हियाँ कैसे आए हमरे कमरवा में? भाई, ललका जी के घर में बूढ़ा जी का हार निकल ही आया है। भाई, हमको भी नहीं पता ये कैसे निकल ही आया है। वीडियो देखने के बाद ही पता चलेगा। चले चलते देखते भाई ये कैसे क्या हुआ। चले चलते वीडियो पे, देखते भाई आगे क्या होता है। वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना भाई, चैनल को सब्सक्राइब कर देना। हे बड़की भौजी, ई हार हम लायन है छोटकी भौजी के कमरा में धरे। हे माँ, माता जी, ई का कहो बच्ची? हाँ, कौन जरूरी रहा तुम्हें, हाँ, छोटका के कमरा में ई हार लाई के धरे के? हाँ, आखिर छोटकी तोहारी का बिगाड़े ही, जान ओकरे कमरा में ई हार धई के तू साबित का करे चाहती हूँ कि ई छोटकी चोर है, हाँ, जौन सबके नजर में गिर जाए, हाँ? बताओ बहिनी, आन के घरे जाबू तू, हाँ? तू इहे कुल करे के चाही, हाँ? आखिर हमरे देवरान जेठान में काहे ऐसा करती बाटियो? हाँ, हाँ, गुठली, काहे ऐसे किहे ते, हाँ? कौन जरूरी रहा एका कुल करे के, हाँ? कौन दुश्मनी है हमरे छोटकी पतोह से, जौन ई इतना ओकरे झुक लपटी आई गए? क्या लगता है भाई, मोटका जीजी का नंद रानी ललका जीजी को देख लिया है, मतलब कि किस तरह मोटका जीजी के घर में छुपा लिया था, छुपाने के लिए जाए थे चोरी यानी कि लगाने के लिए। उन्हें नंदरानी देख लिया था, इसीलिए ललका जिज्जी के घर में रख दिया था। आप सब चोरी मत करिएगा। देखते हैं भाई आगे क्या होता, बूढ़ा रे क्या करती, कुछ करती कि नहीं करती। अब चुपचाप सच्चाई कबूल लियो, नाहीं हमसे बुरा के होई नाहीं, जानियो कि नाहीं? कौन सच्चाई कबूल लियो? है कौनो सच्चाई नाहीं है। सच्चाई यह है कि तू ही हमें फंसावती है, जानियो? अगर हम सही हैं तो बताओ, हमारे खिलाफ कौन सबूत है जौन हमें तू ऐसे कहती बाटी? अच्छा, तो तुम्हें सबूत चाही, लेकिन हमहू होशियार रहन, हम जानत रहन ई बात तू जरूर पेश करबू, यही से हम वीडियो बनाई लिहे रहन। आज सबके सामने तहार पर्दाफाश करबे, जहाँ तू बड़की भौजी के देखे जा रहती हूँ ना, उ सबके सच्चाई सामने आइन जाई। वीडियो? हाँ, वीडियो। जब हम सूतत रहन ना, तब तू जानत रही सूती है, लेकिन हम सूतत नाई रहन, हम ऐसे लेटिन रहन। और जब भौजी अम्मा बाजारे गई, वही समय तू अम्मा के अलमारी में से, हाँ, भौजी का कमरा में ले गई, हार धई दिहु, हम कुल देखेन। और वह समझ में हमरे आए गए कि भौजी से जलन इतना तू करत हियो, आज भौजी के नीचे देखावे खातिर तू इतना तक के नीचे गिर जाबू। लेकिन हमहू जानत रहन ई बात जरूर सामने आई, यही से वीडियो बनाए के आज सबके देखाई देता है। देख लो भैया, देख लो, ई तहार मेहरारू का का कारनामा करत ही। देखो बाबूजी, तुहू देखो अपने छोटकी पतोहे के कारनामा। ले अम्मा, तुहू देख अपने पतोहे के कारनामा। ले बड़का भौजी, जौन अपने छोटकी देवरान के तरफदारी लेती हो ना, ले अपने आँखी से देख लियो कि तहार देवरान तोहरे प्रति कितना वफादार ही और कितना तोहरे बारे में सोचत ही। ले, ले देखो। हाय my God, ई तो सही छटकी हुए। हे देखो, हरवा के तो लई जाए के हमरे कपटवा में धरत रही। नंदरानी भाई ललका जिज्जी का वीडियो बना लिया था, किस तरह हार लेके जा रही थी। देखते भाई मोटका जिज्जी अरे कुछ करती कि नहीं करती है, अपने जेठान को एकदम मया करती थी। देखते भाई आगे क्या होता है, वीडियो देखने के बाद ही पता चलेगा। चले चलते वीडियो पे, देखते भाई आगे क्या होता है। अरे हम तो बड़ी रहन, बड़प्पन सोचन, हम कहन तू तो हमारी छोट बहिन हो। कबो कौनो चीज के उ नाई किहन पटीदारी कि हमार देवरान नाई बहिन हुए, लेकिन तू हमरे लिए इतना नफरत सोचियो, हमें नाई पता रहा छोटका, हमें नाई पता रहा। निकल जा, निकल जा हरामजादी हमरे घर मा में से, हैं? इतना तोरे जलन। अरे बड़की भौजी शुरुए से घर परिवार के सम्हारत सिरजत चली आए रही, और हम आशा करत रहे कि हमरो मेहरारू ऐसे करी धरी बड़की भौजी के दिखाए रास्ता पे चली, लेकिन हमें का पता रहा ई हरामजादी के इतना जलन होई बड़की भौजी से। अरे बड़ी बने खातिर बड़ा करम करे के परत है, और तू तबो बड़ा करम किहू, हाँ? 4 बजे बड़की भौजी उठ के सारा काम बूत, सबके लिए नाश्ता पानी, हाथे में कुल चीज देत रही, तब उनके मान सम्मान सभे करत रहा। और तू हरामजादा 8 बजे सोई के उठत रही, आपन कहीं नाई पावत रही, दूसरे के का करती? तो भाई ललका जिज्जी के भाई पति सही कहते हैं भाई, मोटका जिज्जी आपको एकदम ईमानदार यानी कि अच्छा समझा है कि हमारे जेठान है भाई, इस तरह नहीं करना चाहिए भाई। आप सब भाई नहीं करिएगा, नहीं भाई, आप सब जानते हैं उनको घर से देखते भाई भगाते कि नहीं भगाते, भगाना नहीं चाहिए, ये छोटी मोटी गलती होती रहती है कि आप सब भाई मत करिएगा। देखते भाई आगे क्या होता है, मोटका जिज्जी उनको माफ़ करते कि नहीं माफ़ करती। भाई मोटका जिज्जी ईमानदार है, अच्छी है, तो माफ़ कर देंगे हमारे हिसाब से भाई। देखते भाई आगे क्या। एक बार गलती भा है, दोबारा गलती ना होई। अब हमहू जैसे बड़की जिज्जी करिहैं, वैसे हमहू करबे। जैसे बड़की जिज्जी कहिहैं, वैसे करब। खाली एक बार हमें सब माफ कर दियो, माफ कर दियो। हमरन से माफी मांगे कुछ नाई होई। अगर बड़की भौजी माफ कर दी, तो जान लियो सब माफ कर दी। हम दीदी से हाथ जोड़ के माफी मांगब, गोड़े गिरब, हमारी दीदी हमें जरूर माफ करिहैं। हे दीदी, तोहार गोड़ पकड़ के माफी मांगित है, दोबारा गलती ना होई, छोट बहिन समझ के एक बार गलती माफ कर दियो दीदी, माफ कर दियो। आज हमें पता चल गए, इंसान अपने चालाकी से नाई, अपने कर्म से बड़ा बनत है। हमें पता चल गए दीदी लेखा, हमहू कर्म कइके बड़ी बन सकित है। वही से गलती भय, अपन गलती सुधार लिहिस, और हमें का चाही। हाँ तो भैया बाबू बहिनी लोग, वीडियो कैसन लाग कमेंट कइके जरूर बताए। अच्छा लाग होई तो लाइक शेयर सब्सक्राइब जरूर किहो और देखत रहो रिंकी कार्टून चैनल। कल के वीडियो में फिर से मुलाकात होई, तब तक के लिए राधे राधे। तो कम से कम मोटका जिज्जी ललका जिज्जी को माफ़ कर दिया, ऐसा गलती नहीं करनी है। आप सब भाई मत करिएगा। हमारे वीडियो को आप सबको अच्छी लगी हो तो लाइक कर देना, चैनल को सब्सक्राइब कर देना। अब चले चलते हैं तीसरे वाले पार्ट में। तीसरे वाले पार्ट में कुकुरमुत्ता का सीजन आ रहा है, इसीलिए भाई हम वीडियो सोचे कि लेके आऊँ। चले चलते वीडियो पे, देखते भाई वैसे कुकुरमुत्ता पाते कि नहीं पाते हैं, वीडियो देखने के बाद ही पता चलेगा। चले चलते वीडियो पे, देखते भाई आगे क्या होता है। भतार काटियो, पहिले बार बताइ देल होतू तो तने दूरे से आवे के नाई परल होत कि बड़की जिज्जी कुकुरमुत्ता चोरावे चलत बाटी। भतार काटियो, नहीं ते तोरे वही होइहैं नैहरे के अलिद्दर दलिद्दर भिखमंगा कुकुरमुत्ता के सब्जी बनाई खात होइहैं। हम तो नाई जानित कुकुरमुत्ता के सब्जी उजी बनावे, हम नाई लइ जाबे, हम नाई खाबे कुकुरमुत्ता के सब्जी। बहिनी लोगन, बंदर का जाने अदरक का स्वाद है। कहो हमार बड़की जिज्जी, एतने भलका होतू तू पहचाने वाली तो का हो? हाँ, तो बंदर अदरक का स्वाद कहियो नाई जानी पाई। जो ए भतार काटी, लई जो त बनाओ खो। ए ललकी, चल ले हमने, जा ले हमने के टाइम बर्बाद कइ ले दखिनहिया भतार काटी अपने चक्कर में। ए हमार बड़की जिज्जी, ई कुकुरमुत्ता ना हवे, ई मशरूम है, मशरूम। मशरूम का सब्जी कहियो खाए हो कि नाई? अरे तू का कहियो खाए होबू, लेकिन त बियाहवा गौना म त कहियो खाई लेल होबू चोराए लुकाई के। त देखा केतना नीक लागला मशरूमवा का सब्जिया, एकरे आगे हमार बड़की जिज्जी मुर्गवा फेल लागला। ललका जिज्जी, मोटका जिज्जी, दखिना जिज्जी तीनों साथे आई थी मशरूम को लेने, यानी कि जो जिसको कहते हैं धरती का फूल, उसका सब्जी भाई हमने भी खाए हैं। आप सबको खा लेना भाई, कतो भी मिली, अब तो मिलता ही नहीं, नहीं पहले बहुत मिलता था, हम सब खाते थे। देखते भाई उनको सबके भाई बहुत अच्छा लगता है। चले चलते वीडियो पे, देखते भाई आगे क्या होता है, वे सब मिलते कि नहीं मिलते, उनको कोई मना करता है कि नहीं मना करता है। जा हमार बड़की जिज्जी, ऐंठले ना खइले चली जाइलू। चुप रहता कोई न भतार काटी, देखा मशरूमवा के आगे अब हमरे कुछ नाई सुझात बुझात लौकत बाए। ए दखिनहिया, आव, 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 उठाता हमारे, होई गइल कि नाई तोन्हन का? हमार तो होई गइल। चला हमार बड़की जिज्जी जल्दी जल्दी, बहुते गहुड़ लागत बाई हमार बड़की जिज्जी। चला अबहिन एक चक्कर त बाई पटक के झट से आवल जाई। रुक जा भतार काटियो लैला, दीही कहाँ लइ जाइलू पटकई के? पुलिस थाना लइ जाइलू पटकई के, अपने घरे लइ जाबू पटकई के? हाँ, हमरे घरे। रुक जा, तोहार लोगन का देख ले बाप का नवाबी। ए बुढ़ऊ, अब की देखा हम मानब वानब नाई, एन्हन के हम थाना भेजवाई के रहबे, एन्हन का बहुत अति बर्दाश्त कर भइनी। ए बुढ़ऊ, पहिले ओई सोटा से लगावा पिछवा दू दू सोटा, ओकरे बाद जवन होई थाना पुलिस अदालत के हम देख लेबे, निपटानी कइ लेब, फरियानी कइ लेबे यहाँ लोगन के। भाई हम तो सोचा था कि मोटका जिज्जी खतरनाक है, लेकिन भाई दखिना जिज्जी भी खतरनाक है। मशरूम लेने के लिए बूढ़ा ने मना कर रहे थे, लेकिन भाई दखिना जिज्जी भाई उनको एकदम साइलेंट कर दिया पुलिस थाना की धमकी दे के। देखते भाई उनको ले जाने देते कि नहीं ले जाने देते, वीडियो देखने के बाद ही पता चलेगा। चले चलते वीडियो पे, देखते भाई आगे क्या होता है। ए बुढ़ंची, इज्जत से जाए दिहे, नहीं कि अब मार के हड्डिया कुन्ही तोड़ी देब, त जान लिहे बुढ़िया, थाना पुलिस अदालत ले नाई थाने पहुँचे लायक रहबी, त कहाँ से अइहे पुलिस आ कहाँ से दर्ज करवैबी रिपोर्ट? का करी बहिनी लोगन, ऐसे है कुली डरवाई देनी, ऐसे है डरवाई देनी, पूरा गटैया ले हिरिक जाइनी बहिनी लोगन, नाई मालूम परत कि चोरी कुल करे आइली बाटिनी, जैसे लगी कि इन्हन के बाप का खेत बाए। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए हमारे। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। हमारी कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी को धन्यवाद। आप सब है पूरा फुल वीडियो देख ले हैं तो वीडियो को लाइक कर देना भाई, चैनल को सब्सक्राइब कर देना भाई। आप सबको वीडियो अच्छी ना लगी हो तो कुछ भी नहीं करना भाई, कमेंट बॉक्स में ज़रूर बताइएगा भाई किस टाइप का वीडियो बनी हुई है। अच्छी लगी तो कमेंट बॉक्स में ज़रूर बताइएगा, ना अच्छी बनी हो तो वो भी लिखना, हमको भी पता चले कि हमारा वीडियो कैसा बना हुआ। आप सब जानते हैं सबसे पहले मुर्गा बनाने का भाई दखिना जिज्जी, आप सब जानते हैं वो तीसरे वाले पार्ट में, दूसरे वाले पार्ट में सब वीडियो आप सबको हमारे वीडियो को ज़्यादा से ज़्यादा शेयर करें, वो सब्सक्राइब करो और लाइक करें। चले चलते हैं नेक्स्ट के दिन। आप सबको जिस टाइप का वीडियो चाहिएगा कमेंट बॉक्स में ज़रूर बताइएगा, उस टाइप का वीडियो मैं लाने की मैं कोशिश करूँगा। आप सब भाई कुछ भी नहीं करते, जिस तरह मन रहता भाई उस तरह वीडियो मैं लेता आता हूँ। कमेंट बॉक्स में ज़रूर बताइएगा भाई। चले चलते नेक्स्ट के दिन, अगले दिन मिलने में मिलेंगे ज़रूर। चले चलते हैं। जय हिंद, जय भारत। अभी मजा आएगा ना।